बोलो महाराज डीह बाबा की। सारी पनौती हट जाए नरेंद्र मोदी स्टेडियम के। अब की भारत के फाइनल मैच जितावे के बाद जौन बा, जौन भी अनौती पनौती जोग टोटका होई, वहाँ से सब भाग जाए। जय हो अंडहवा महाराज की, जय हो, जय हो, जय हो भाई। नरेंद्र मोदी स्टेडियम की सारी अनौती पनौती सब खींच के छू मंतर आ, यही नेबुआ नहीं जौन बा। ए महाराज। का हो, क्या है? ई का करे जुटा है? पहले चप्पल निकाल के वहाँ, चप्पल निकाला, बताई, चप्पल निकाला वहाँ पहले, वहाँ निकाला। आई गया, ये देखा था, ई का लिखा बा? नरेंद्र मोदी स्टेडियम। तो वहाँ जितनी भी एदा के पारी सब कहता ना, वहाँ पनौती बा, कुछ बा ना, सब खींच के बाहरे निकाल के नेबुआ में खींचत है ये में, और एके ले जा बाबा झलकटारी में फेंकब समुंदर में, जाने, खींच के। अब की भारत जौन बा, बढ़िया रन से जीते, बढ़िया रन रेट से जीते, यही तोहूँ रहबा, हमहूँ रहब, देख लिहे। सारी पनौती, नरेंद्र मोदी स्टेडियम के पनौती खींच के ई नेबुआ में ले आई है। नेबुआ में ले आई के भाई एके ले चलत है जौन भाई वही समुंदर में बहाउब, जाने? तो राजू, तोहार मति भरम भ बाटे कि टोटका के राजू पनौती निकरत है। ए राजू, नहीं तो दुनिया कहाँ से कहाँ जात बाटे, और तू राजू यह कुली विश्वास करत है यार, अंधविश्वास में विश्वास रखे लागे। अरे राजू, तोहका अपने खिलाड़िन के ऊपर भरोसा नाहीं न का? बात तो सही है। खिलाड़ी हमार इतना बढ़िया खिलाड़ी हैं, कुल खेलत हैं इतना बढ़िया, उनके ऊपर हमें भरोसा नाहीं बाटे, तो हमें मैच न जिताई देइहैं। एक से दुई चार जने मूर्ख आदमी अगर बोल देन कि पनौती है, तो बस पनौती, पनौती लइके और निचवा एक जने रहन, काल कहत हन कि अगर टीम इंडिया मैच जीत जाए तो बताया, शर्त लगावत हन। हम कहे जीत जाए तो मैं खिचुई ऐसे बनाई लेबे। बात तो सही है। और देख लिया इंडिया मैच जरूर जीते। हमका अपने टीम इंडिया के ऊपर इतना भरोसा, कॉन्फिडेंस बा कि हमार टीम जीत के दिखाए आज, चाहे देख लिया ई कुछ ना होता, ई टोटका फोटका, ई अनौती पनौती बोल दे, ई ढोंग ढकोसला, ई का यार दुबे महाराज? देखा भैया, तू कहत है टोटकी टोटका नाई होत है ना? हाँ। हम मानत है नाई होत है। हाँ। लेकिन अगिला मैच, हाँ। 10 मैच रोहित शर्मा जीता रहेन। कई मैच? 10 मैच। 10 मैच जीता रहेन, एक्को मैच हार नाई रहेन, 11वाँ मैच फाइनल। यही स्टेडियम में हम पचे आतत के आंसू जौन बा, खूने के आंसू रोवत गए जौन बा, खाना नाई खात गए जौन बा। हम खुदे 2 दिन खाना नाई खाए रहे, लेकिन एकर मतलब थोड़ी हार जीत होबे करे। हार जीत नाई, हाँ। एकरे पहिले एदा के पारी, यही बिना हमें बैठा है या कुल लेके अपन उता जोग। ये ऐसा नौबत है ना हमें आवई देब ना यार। मतलब तू तोहरे टोटका के टीम इंडिया जीत जाए। टोटका कहत है, पूरा वहाँ के स्टेडियम जितनी अगली बगली पूरे क्षेत्र के 1 किलोमीटर कनौती पनौती रहे, सब ही नेबुआ में खींच लिया यही। कुल ही नेबुआ में आई बा। कुल ही नेबुआ में खींच के भाई के ले जब समुंदर वही खाड़ में फेंकब, जाने? अच्छा। और मैच शुरू होई के पहिले, हाँ। तू देख लिहे, सारी पनौती वहाँ के न हट जाए, तो कहे जौन आज हमरे घरे बैठ के मैच देखे, अगर न बढ़िया रन से जीतेन, ये गुमराह जौन रोहित सर, उनके जौन बा, अभिषेक शर्मा के सब जीरो पे आउट काहे के होत हैं? सब पनौता लगा बा यार, जौन बा। अभिषेक शर्मा अबे तक वहाँ स्टेडियम थोड़ी किया था, बाकी स्टेडियम में कौन अब की देखे स्टेडियम उनकर बल्ला बोले। अच्छा, मतलब अब की बल्ला न बोले, तब तू हमें कह दिया कि भैया, ये टोटका गलत होत है। भैया, हाँ भैया। हम ई कुल ओटका टोटका तो ना ज्यादा मानित, न एमे विश्वास रखी। हमें इतना भरोसा बा कि हमार टीम जीते, और कुल मिलाए के देखा, चाहे टोटका, चाहे फोटका, चाहे जैसे, हमार टीम जीते के चाही बस, जाने? हाँ। मजा आवे के चाही। और एका कुल बंद कर, चलाओ, अच्छा टीवी चलाओ, टाइम हो जाए, टास हो जाता है। हाँ, चला ठीक बा है, टोटका तू नाहीं मनते, लेकिन हम मानत है, काहे कि हम वहाँ पर भोगा है, देखा है ना, अच्छा। का हाल होत है। ऐसे अब है कुल पड़ोरे है, अब लेके हम जाते हैं समुंदर में, अब बहाई के आवत है, तब तक तू चला मैच देखत रह, चालू कर टीवी। चला, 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 आओ जल्दी। चला। बड़ा मजेदार हो वाला मैच आज। अब क्यों बधिया, 101 टका गारंटी लिख के देत है, न जीते तो कहे तोहार टोटका गलत रहा।